एक पर्ची गन्ना रहा, तौली गवा, लाओ चली चाय पानी कुछ पी ली। देखी तो, ओहो, तब तो नाहीं ठीक रहत है। ओहो। भैया, कुछ है तोरे हियाँ? हाँ, है बाबा, का खाबो? का है जौन सबसे महंगा हो? अरे, सबसे महंगा हमरे पास ये छोट मोट दुकान है, छोला भटूरा है। हाँ, लाओ। हाँ, लियो खाओ, बैठो। आओ, लाओ आज। बैठो, बैठो। बैठो। लाओ भैया, लाओ। पटीदरवा तो हमरे एक पर्ची तौलाई लिही। अब सार फइके होई। लंड घत हम ई गल्ली उ गल्ली सिर्फ घूमित है। हमहू जाई देखी, सार पक्का होटलो पकड़ के फइके होई। ओ दुकानदार। हाँ, बोलो बाबा, का? पटीदरवा आए रहा हमरे? हाँ, आए तो रहा। का बैठा है? बैठा है? हाँ। पटीदार हमरे काव खाई? छोला भटूरा खाई नहीं? तो वह हमहू क दियो। हाँ, बैठो, बैठो, बैठो जी। अरे, वैसे हम कम है ना? हाँ, बैठो, बैठो, बैठो। संभाल के बैठो, नहीं गिर पड़ो। लाओ, मोरे मटर का। हाँ, लाओ, लाई था, बैठो, बैठो, बैठो। लाओ। घाम लागत है। हाँ, ये हाँ, घाम लाग, यार, बैठ जाओ। बैठो। अरे, झगड़ा ना। अरे, बुरा कर लिया हमरे। का और का? तार होटलवा हुए? हमारा होटल तोहार हुए? अरे यार, झगड़ा ना करो, एक जने यहाँ बैठ जाओ। यार, ए, झगड़ा ना करो, काहे दोनों ये पटीदार हो का? हाँ, पटीदार हो, अरे, तो काहे झगड़ा करते हो यार? यार बैठो, आराम से खाओ तुम्हें। ये महंगा रहा भैया। हाँ, हाँ, लाइए और यार। और महंगा हो तो लेके आओ। अरे, हाँ, खाओ। का बवाल के है होटल में बैठा? अरे, पटीदार बना है, देखा था? का मंगरू काका, का बा? आँखी नाहीं देखे। आखिर बा हमार शरीर, हम चाहे जहाँ बैठी, उनके का जात है। तो तोहार शरीर हमार ना हुए? हैं? हमार ना हुए? अरे शांत रहो काका, का बवाल किया? वही होटलवा पे आए के ना आए हो कि दोनों पटीदार बैठा है। शांति से बैठा रहा, हम ऐसे बैठा हैं। हाँ, बैठा हम। अरे का काका करे इसका पटीदार अरे, बच्चा, बैठो, बैठो, बैठो। बैठो, सुनो ये। हाँ। तो जाने ना है? हाँ, बताओ काका। ये लड़का दुबई हम भेज दिया ना अपने। हाँ। आ जाओ, मही रुपये, रुपये, मही रुपये, रुपये फेंके है एकदम। अरे तब काका भेजो दुबई तो कमाई ना। और ये हमें जो पटीदार जना है, हाँ। ये ना का छपरा कराई ना है। अब और का? अरे भैया, वो खैका है, तू ओकर का सुनत हो? अरे काका, तू काहे एकदम से वो फटियान हो का? वो दुबई भेजी सी? अरे ओकरे सारे खांग ना अड्डा थे, वो दुबई भेजी सी, आए? है क्या है झूठा है? ओकर सुनो तो, हमार सुनो। हाँ। हम सऊदी भेजन है चार लड़कन के। हाँ। हमार कुल लड़कवे कमात है। हाँ। हमरे नामे 10-10 ट्रक चलत है। अच्छा। हाँ। और सार फैके तो ओकर सुनत हो। का कहत हो पटीदार हमारी? अरे काका कहत है ना कि चार लड़कन का सऊदी भेज दिया। अच्छा, अच्छा। हाँ। उनसे पूछो को है? पूछो को है? हाँ, काका, का? एक, दुई, तीन, चार, चार लड़के, चार। चार लड़के। अरे, ओकर तो सारे अलग अलग गिनाई दी तो 20 हो गया भैया, कहा तो है खाली। सही बात है अब काका। और का? आज देखो, अरे जो ऐसा उनका फाटा था। ई का है काका? ये 10 पर्ची में तौलाई देना है ना। अच्छा। हाँ काका, सही कहा थे। मने हमार का करे फाटी? हम वो आए ने मटर खाए, समोसा खाए होटले पे यहाँ। अपने तो आए बैठा रहे पहले। के पहले आवा काका? वो तो पता है, दुकनिया साहब पहले पूछी ना सबसे महंगा का मिलत है। अच्छा। अब जो हम खाब तो खाइए, जात ना हो। हाँ। ये बहुत गहरी दुश्मनी है। अरे मने कहा तो तुझसे कम है ना हम? अरे हाँ, कम हो हमसे। अरे चुप रहो यार, तोहरे तो दोनों जने जनाए रहा तो जहाँ पहुँचा था। जनाए पटीदार के मामला ऐसे ही होता भैया। अच्छा काका। ज्यादा खटिया दिन दोनों बिछाए रहे हम। हाँ। लाए कोई भैंस बांध दीन। अब बताओ, हमरे बन जाए तब ना हुई? हाँ, हाँ, सही कहा, सही कहा। अब भाई जो, तो ये तो बच्चा हम ना है, तो पटीदार के मुँहे नाहीं लागित है हम। ठीक है काका, जाओ। अच्छा, काव के है? मुँहे नाहीं लागित है। अरे काका, का मुँहे नाहीं लागित है। अरे रहाई दो काका, रहाई दो, रहाई दो, रहाई दो काका, काहे? मुँहे नाहीं लागित है। एक पर्ची पियल लेने तो अपने नवाब वाजी नहीं बन गए। अबे हम जान, तू तो हम जान। अरे रहाई दो काका। चलित है। चलो। पता रहा, आओ। चलो आओ, अब मिली, रुक जाओ। ये तो फेंके रहो ना बड़ा बड़ा, आवे दियो। एक पर्ची तौलाए का है? ओहो, अरे यार, ओहो, अरे भैया, धै लियो। आज एक पर्ची तौलाए का ना, अबे आज देखो, मैं पटीदार का तो छतिया एकदम फाट जाई आज। दादा भैया, काहे देर लगाए हो? दादा। ए पटीदार, आयो। ई कहाँ लइ जात हो? आयो। ई कहाँ लइ जात हो? बर्दाश्त नहीं भाई। अरे सर, हम ए, देखो, शेर घतर खड़ियाए हन। का हम डराई था? शेर घतर खड़ियाए हन, दूध बनाए हन। हमरे लड़कवन के देख लियो तो तोहार गांड फाट जाई, गांड। जाने हो? हम गन्नवा तो लदवावत हो। हमरे खेतवा में के लेके जाओ। काव कर लेबो, काव? काव कर लेबो? काव कर लेबो? लेके जाई, अकेल हम नहीं भर पाए हो। अरे चलो, तेर खरियान, तेर बोरा भर लेके आए। बोरा भर? तू ट्रैक्टरवा खुदवाओ हमरे खेतवा में यहाँ। का करबो? हाँ? ये लठिया है, घड़िया में डाल देबा, और का करबे? बड़ा धमकी दिया था। हाँ, पेड़वा। चलो, गन्नवा तो कोनो में निकरवा लियो, दूसरे खेते में की। पेड़वा, उ पेड़वा, उ तहार ना है, वहाँ आधा हमरो है। देखो, शेर खड़ा है, शेर। शेर ना है, बड़ा शेर तू लेके आओ। अच्छा? हाँ, हम चलो, क्यों ना डराए देखो, थे, हैं? आई थे, पेड़वा कटवाई बाद। पेड़वा? हाँ। पुलिस आई, पुलिस। अरे अब्बे ना। अब्बे का पुलिस आई, तू कटवाओ तो पेड़वा। लड़के। कटवाओ। चलो, आज तौलवाई का कटवाओ तू। आई जाओ। तौलवाओ। गन्नवा तो तौलवा लेबो कौनो मेर सार। पेड़वा बिहान कटवाओ। आवे जो लइके ट्रैक्टरवा देखे तो हमरे खेतों में कुदाए दे हैं, आवे। आवे, आज आवे, आज यही बवाल होई। लावो, कहाँ ले जाते हो लंगिया? ए, ड्राइवर लाओ भैया, ऐसे जाई। आवे दियो। कहाँ हो भैया, इसे रोको, रोको, रोको गाड़ी। ये तो हमरे हले, रोको। हमरे खेत में कैसे हले? केकर हुआ? पटीदार हुआ हमरे? का भाई? हाँ? का नौटंकी ना जाए दिए भाई। का ऐसे जाई? जाए ना दिए भाई। तोहार देखे दे, बहुत हम देख रहे हैं ना। कुछ ना है। ट्रकवा हल जाए भाई, देखो। हाँ? ट्रकवा हल जाए। ट्रकवा हल जाए? हाँ, ना जाए दिए। चढ़वाई दे पहले ओकरा आज। हाँ? चढ़वाई दे। चढ़ाओ। चढ़ाओ। हम जाए नहीं दिए भाई। हाँ? अच्छा। हाँ? ठीक है। हम जाए नहीं दिए भाई। बिल्कुल। गाड़ी घुमाओ, इज्जत से घुमवा ले तो कि ना, ना, भलाई 100 नंबर का ही। सुनो, सुनो। हाँ। आप तो जाए नहीं देबो। हाँ। आप वही पेड़ा जब कटवाइबो ना, हाँ। तो आधा चिल्लात हो ना। वो हमारा आधा हिस्सा है। कुछ ना पाइबो यार। हाँ? कुछ ना पाइबो। अच्छा। तू कटवाओ बिहान। हाँ? देखी था, कटवाओ। कुछ ना पाइबो। हाँ। कुछ ना पाइबो। हाँ। कुछ ना पाइबो। तू ट्रैक्टरवा नहीं हलाई पाइबो, तू पेड़वा के बात का करत हो? पेड़वा, अब देखो, मंगो आधा ना, हाँ? तो दियब। घुमा ले भैया, नहीं तो ले जाओ। तू तहर माछी गए हैं। हमार माछी? हाँ। अच्छा। और का? नहीं लेके चला जाब हम। ठीक है। चलिए भैया, पेड़वा कटवाई ली। हाँ, नहीं को मार पटीदरवा देखी, तो वो अब ही बवाल ठानी। ओहो, कैसी जाई, बड़ा झाड़ झूम है भगवान। जब झगड़ा लड़ाई दोनों पटीदार में होए लागत है, तब मजा लिए का सब बहुत रहत है बाबू। का करी, कहाँ गेला, फोनवा एक ठो लगाई, ठेकेदार के लगा। कमो भी लगाता है दादा। हेलो। हेलो। हाँ भैया ठेकेदार, कहाँ हो? अब भैया यहीं है न। अरे जौन पेड़वा कटावे रहा भैया, आयो ना कह रहे हैं। ठीक है भैया, अब आई था थोड़ी देर में। कितना समय लागी बाबू साहब? अरे 15 मिनट। आओ नहीं बे, हमारा पटीदरवा ये बवाल ना दी, जल्दी काट ले तो लेके चला जाओ। तो ठीक है, 5 मिनट में आई था। ठीक है, आओ भैया, रखिए दादा, हाँ, ठीक भैया, ठीक भैया। ठीक। आई गयो भैया? हाँ भैया, आई गए। आओ, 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 आओ। आई था दद्दा। आओ। आओ बहुत। अरे दद्दा, यह है बगिवा बेचक है? हाँ, यह वो भैया, यह हुआ। कितना कहा थे दमवा में? अब कितना, हम तो बहुत कहते हैं, अपना बताओ, तो सब खरीदार हो, कटहर हो भैया। अब जैसा हमरे हिसाब से 40-50 हजार ले लो दद्दा, और काव कही? 40-50 हजार? हाँ। अरे भैया, और बढ़ी जाओ। अरे दद्दा, ये नुकसान लाग जी हमार। अरे बच्चा, तोहार सही है भैया हमार। हाँ। लेकिन जाना तो बूढ़ा बूढ़ा है। आगे पीछे क्या है ना भैया, ये है तो है। अच्छा दद्दा, चलो 55 ले लियो। अच्छा। हाँ। तो भैया, कब से कटइबो? अब 10-15 मिनट में आवत है दद्दा। अच्छा, अच्छा। हाँ। लेबर आए ना का? अभी आए ना है, थोड़ा वहीं पेड़ काटा रहे, तो अब आवत है 10-15 मिनट में दद्दा। ए भैया, तो हाइड्रोसील का ऑपरेशन कराओ रहा बाबू साहब। ठीक है दद्दा, हो जी, टेंशन ना करो। यही तो हम कहें बाबू साहब बेच दी हम। हाँ, हाँ, तो ठीक है, बुलावा जाए अपने लेबरवन के यहाँ। नहीं दद्दा, बस 5 मिनट में आ जाएंगे। अच्छा, अच्छा, ठीक है बाबू साहब। ठीक दद्दा, ठीक है। ठीक है। हाँ, चलो, चलिए सर दद्दा। ठीक। गउँवा भर मा हल्ला है कि बगियवा हमार भैवा कटवाए डारत है हो। चली देखी तो ना, हमें बर्बाद कइ दी। भैया, थाले पर आवत ना है। हाँ भैया, 5 मिनट में आवत है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ओहो, अब देखो हमार पटीदरवा आवत है भैया। अब तो बतवाई लो भैया। बड़कलू। हाँ। पेड़वा तो कटवाए डारे थे। कटवाई था भैया। हाँ? कटवाई था। कैसे? कैसे? कौन पेड़वा हुआ तहार? कुल बगियवा कटवाई था। कौन हुआ? तहार हुआ? सुनो बात हमार पहले। बताओ। देखो, हम ते बहुत दिन के हो छोट भाई। हाँ, लाने छोट है ना। अब पूछ ले, हारे हो ना। तुझसे कम हम खाई थे। सुन लियो, जब भैया बाद में भैरा कुछ दिया। तुझसे मोट हम हक दी थे। तब अक्का में रहो सब ना। हाँ। ले, हमें जीतना कि नहीं जीते ना? हाँ, जीते रहा। अच्छा। तो सुनो, का परेशानी तू का है? हमें परेशानी ना है कौनो। ई जतना पेड़वा देखा ना है? हाँ। कहाँ रखो ना है? भैया। अच्छा, हाँ बाबू। हमार का मतलब दोनों भाई फैसला कर लियो। सुनबा बचिया, फैसला हो जाई। हाँ। हाँ, बोलो, का कहा था अब? फैसला कर लियो तो हम बाद में आई थे, निपटारा करे के बाद में। अच्छा। ठीक है? अरे पटीदार, अगर तोहे चलते आज बात पे ना कटा, तो हमसे बुरा केउ होई ना है। आय? आज हमसे बुरा केउ होई ना है। तोहरे इतना अगर हिम्मत हो तो पेड़वा कटवा के दिखाओ। कटवा के ना है। अब्बे 5 मिनट में ही है। आय? अब्बे 5 मिनट में ये कटेरा। कटियारा? हाँ, जैसे लकड़िया कटिया वैसे तोहार नटिया कटई बाय। अच्छा? हाँ, अरे, हिम्मत। कटवा के दिखाओ। नटिया तोहार। कैसे कटी? कटी नटिया आज। कैसे कटी? आज। हाँ? कटी। कटी? आज हमें, आज ही, सुन ले। आज ही जंग होई। जंग। सुन ले, सुन ले। देखो आज का होई। देखो? हाँ, देखो। आधा हमरे है। कैसे तोहार आधा है? हाँ भैया। कौन पेड़वा काटे का? यही पेड़वा काटे का सामान आला हो। कटवाओ। आवत है, आवत है। अरे, खड़ा ना हुआ। पेड़ कटवाओ। नहीं, कैसे कटी लग रहा है? ओ, देखो आज। पेड़ कटवाइबा? हाँ? आज जाने ना है। जाने ना है। आज तोहार तो मर्डर हो जाई। जाएगा का मर्डर? आज मर्डर हो जाए। मर्डर? हाँ, मर्डर, मर्डर, मर्डर हो जाए। मर्डर? अरे, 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 रहे दो काका। अरे, अरे, रहे दो। रहे दो काका, काहे बवाल? सुन लो। का हो काका? हम हाइड्रोसील का ऑपरेशन कराया यार। हाँ काका। दवाई ना रहा पैसा बाबू। हाँ। दवाई ले के यहाँ। तो पेड़वा कटवावत रहन। तो कटवाओ तो हमार भाई वो देखो। अच्छा। देखो, हमें मरा घोषित हमरे ना याद है वहाँ है। केहू पटीदार ना हुआ थे। हैं? हमरे ना याद है। हमो हिस्सा चाहिए आधा। हैं? तब काका? हैं? ऑपरेशन हमें करा रहा है कि तू का? अरे सार पैसा कुल ऑपरेशन ना लड़ करवाई सर, ऑपरेशन करवाई। अरे हम ना कहा भैया, तो सब काटो। अरे बोले, ले जाए। ना। मेहरा तो है, ले जाओ मेहरारून का दे, हाँ, हाँ। ऑपरेशन करवाई। ठीक है, हम प्रधान का बुलाई थे। बुलाओ। हाँ। बुलाओ। हेलो प्रधान, आओ ये देखो जो सागौनिया बैठाए रहे नी, हमरे पट्टीदरवा का हाथ है, हमार हुआ। आओ तो। बुलायो? हाँ। हमार पावर देखो। तो हर पावर का? पावर। बुढ़ौते मेहरारू, बुढ़ौते के पावर बताओ। देखो। हाँ। नाचो ना हमरे गवा। नाचो। बुलाई थे 100 नंबर। बुलाओ। हाँ, तू दिखाओ अपन पावर। लगाई थे 100 नंबर के लगे फोन हम। हाँ, लगाओ। का हो? हाँ तू भैया। अपन पावर दिखाओ, हम जानी से जब पूरा हो जी तो हमें बुलाओ। जाओ। हाँ। जाओ, हम लगाई थे 100 नंबर के पास फोन। हेलो। हाँ साहब, नमस्ते। अरे, चला दो, पेड़ कटावत रहे। हमरे पटीदरवा बहुत मारे सब में। चलाओ तो। आओ। ठीक है साहब, नमस्ते। कौन है था प्रधनवा? आवत है, आवत है। लाओ। अरे आवत है, तू हाँ, बुलाओ। तू पेड़वा, पेड़वा कटवाइबो? प्रधान आई गयो? का भैया? नमस्कार। साहब नमस्ते, प्रधान जी। ये बताओ, ये हम पूरा सागौन बैठाए हैं ना इतना। हाँ। ये कहते हम कटवाई। अब बताओ, भाई हुए हमार पटीदार, हाँ। तो आधा हमरो होत है कि नाहीं? आधा तो होता है भाई। हैं? आधा तो होता है। तो ये कहते पूरा हम कटवाई। पूरा तब तू कैसे कटाई लेबो भाई, जब सुनो प्रधान जी। दोनों जन का है। प्रधान जी, बच्चा हमार सुनो। हाँ, बोला जाए। वोटवा हम नहीं देना आपका। दिया करा वोटवा, हम तो जानी थे कि वोटवा दिया तो करा। ओकर तारीफे काहे बतुआत हो? अरे लेकिन अब यक्के बाप के हो तो दू जन का तो लागी हिस्सा ना भाई। हाँ, लेकिन उससे पूछो, उ लगाई रहा कि हम लगाए ना, पहले पूछो, करियो में हम खिलाना कि हमें खिलाई रहा। ये बात करियो हम खिला वाली कौन प्रधान आवत है, बात बताओ ये हमें। हमसे 15 साल का छोट है। हाँ, छोट है, बड़ा है, लेकिन जैसे दुई भाई हो तो हिस्सा दोनों का होई। तो तारीफ आपके का करतो, उनका करतो कि हमार? हम भाई केहू तरफ से तारीफ ही नहीं। नहीं। जवन इंसाफ उन्हीं वाली बतुआत हो। जवन इंसाफ है, इंसाफ पर बोली था। ना, ना, उन्हीं वाली बतुआत हो। हम बनाए अधिकारी बुलवाए हन। हाँ, बुलवाए भाई हैं। हाँ, बुलाओ। बस। देखो, आप दोनों जने भाई हो। हाँ। तो आप दोनों समझ के अपने हिसाब से फैसला करा जाए। लेकिन उससे पूछो, छोट बड़क तनको में अदब लिहाज ना होवे के चाहिए। कवन अदब लिहाज? देखो। कवन अदब लिहाज प्रधान? चलो, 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 चलो। हमरे आँख के सामने चला जाओ। देखो भाई, तोरे दू जने भाई हो। हाँ। दोनों जने आपस में झगड़ा निपटो अब। हाँ। जब हम हाँ, तो चला जाओ इधर। सीधा साफ साफ भगाओ तो हम का करते हैं? हाँ, चला जाओ। तो हम फिर, ठीक है भैया, तो तोरे दू जने निपटो, हम जाई। हाँ, जाओ। जाओ। हाँ भाई, अधिकारी पर। नहीं, नहीं, रुको प्रधान, रुको, रुको, कहाँ जात हो? हाँ, चलो, गए। आज बलात्कारी हम। आवे दियो। आवे दियो। साहब नमस्ते। नमस्ते। क्या हुआ, क्या समस्या है? अब समस्या साहब ये है कि हम ये पेड़ कटवा रहे हैं, हाँ। तो हमरे पट्टीदार एक जने है, कटावे नहीं देते हैं। हम हाइड्रोसील का ऑपरेशन कराए रहे हैं। हाँ। तो ये भैया हमरे पैसा कौड़ी रहा नाहीं, हाँ। तो ये कटावे नाहीं देता साहब, अब आप कुछ उपाय करा जाए। चलो उधर बात करो, अभी साहब उतरेंगे तो बात करना, ठीक है? ठीक है, ठीक है साहब, आवा जाए, आवा जाए साहब, आवा जाए साहब। हाँ साहब, बताओ जा, का बुलावा गया है? अरे झगड़ा लड़ाई ना करो, कुछ पैसा दे के रफा दफा कर लियो, उनसे हम जाके बात कर ली था। हाँ साहब, काहे कि हम ऑपरेशन कराए हैं साहब, तो हमें दवाइया करावे के रहा, जाए कोनो मेर आप कुछ करा जात। हाँ, तो पैसा ले लियो। ठीक है, ठीक है, ठीक। कितना कहीं साहब? अरे साहब, तो अब बतिया भाई है, बतवाए गए पटीदार से हमरे। पटीदार से तोरे बतवा लियन है, अब कुछ पैसा वैसा दे के रफा दफा कर लियो, अब पेड़ कटी ना है। अच्छा, नहीं कटी? ना, पैसा दिए पहले के। चलो ठीक है, कै रुपया दे फिर? ले लियो 10,000। ठीक है, 10,000 दे दी थी ना। अरे तनी मैं उधर से बात करो यार, ये मुँह हिलाते हो। बुड्ढे को बुला के ला। ओ बाबा, चलो साहब बुला रहे हैं बड़े। अच्छा साहब, का भाई साहब? देखो, पेड़ वेड़ कटाओ ना, दोनों जने भाई हो। हाँ। आपस में मिलजुल के रहा। हाँ। और पेड़ वेड़ ना कटाओ। और तोरे भैया ज्यादा पैसा है, तहार लड़के दुबई उबई कमात है, तो दे दे अपने भाई का, बीमारिया है। चलो दे दी थे, कोनो बात ना है। और झगड़ा लड़ाई ना करो। ठीक है, नहीं करबे आपस में गले मिलो। ठीक। ठीक है साहब। चलो। ठीक है साहब, बैठाई दिया जाए। बहुत बढ़िया भाई। तो भैया। अरे वो लाइक कमेंट वाला बाबा, सिफारिश करा जाता थोड़ा। अच्छा, तो अच्छा। बोल दिया जाए, बोला जाए बाबा। लाइक कर दो भैया। बोला कमेंट कर दो भैया। और सब्सक्राइब कर दो भैया। और कमेंट करे ना भूले भैया। हाँ, जय हिंद, जय भारत। भैया, भैया देखो वीडियो और आगे बनावा जाई, ना तो नहीं बनावा जाई। का कहत बाबा? आज मर गए जिनाबार। हाँ, बिल्कुल। पिछवे है भी रहुआ। पिछवे है एकरे। लाइक करो, लाइक करे रहो बस। ठीक है भैया।